ए भैया, ए। का भैया? काहे रोवत है हो? अरे भैया, हम लुट गए, बर्बाद होइ गए, हमार सब सत्यानाश होइ गए भैया। टिकट के पैसा बर्बाद होइ गए, उधारी ले रहे पैसा। का होइ गए हो? भैया, हम लखनऊ जात रहे भैया, के इंटरव्यू दे जाने, ट्रेनिया छूट गए। वो कौन इंटरव्यू रहा? नाहीं भैया, तोहे ना बताउब, नहीं तो हम साथे चल देबा। अरे बताइ दे हो। भैया, एक अमीर लड़की है ना लखनऊ में। हाँ। भैया, वैकेंसी निकाले बा है बॉयफ्रेंड बने के। हाँ। जाने, त हमहू घर में काम धंधा ना रहा, ऐसे ही घूमत टहरत रहे फालतू, जाने, त हम कहे भैया जाए के इंटरव्यू दे दे, के जाने हमरे सिलेक्शन होइ जाए। ये देखा भैया, गाँव में दाल रोटी भाजी खात खात भैया ने मुरई पियाज खात के जिंदगी सर गई बा। उ डाले रही कि आपको चार चक्का में घुमाऊंगी, पिज्जा बर्गर खियाऊंगी, हाँ, सिनेमा दिखाऊंगी, लेकिन कैसे जाई अब, हमरे कुछ समझ में ना आवत है भैया।